साथे चलो तो चलो बाबू। अरे भैया, भाई हम खुद रूम पर दो तीन जने रही थे, आ इतना कमायो ना है, चला अकेल का हम रूम ले ले, ओकर बाद तोका हम लिए के रहा। तो अलग से ले लेना, कोई जरूरी नहीं है, लेकिन हम ये ना रहा बस। अरे तो कमाइयो हो चाहे, बस अलग ही से ले ले, जितना कमा वही भाड़े दे, खुराकी दे। जो तू खाबो वही मौका। बस। अरे तो भैया एक जने के हुआ खर्चा खुराकी खुदे भारी भरात है, मुश्किल से 5000 बच जावत। अब तू चली जाओ, तू 5000 रूम चला जाए। हम ये सब ना जाए, हम तो लेके आए। एकदम मनई शहर का करे, कमाई जा तो कुछ बचाई पैसे कौड़ी घर दे। अब तू चली जा तू शहर, जितना कमाओ उतना खाए जा, जितना कमाओ उतना खाए जा, कम मतलब के रहे हमारे शहर में। लेकिन कुल ना जाए, हम ये बताता ही तोका, खाना ना बनाए पाऊ, ना केहू खियाए पाऊ, ना केहू सेवा कर पाऊ। हम चलो साथ में चलो बस। देखा तू समझत ना हो, घरे पतोह हो, बड़ी पतोह हो, तोहार फर्ज बनता है कि घरे वाले की सेवा करे के, सब कपड़ा लत्ता धोए के, सब खाना बने खियावे के। हाँ, हम तोका नौकर देखा देगा, सब कपड़ा अरे लत्ता भैया, धोए। मतलब सब ना करे है। हाँ, तो नौकर ही नहीं करत, हम ना करता बस। ले, कौन बात समझावा, हम कहीं नहीं पाओ बस, हम कहीं नहीं पाओ बस। हाँ, हम कोनो बात ना होई, मतलब हम ना कहीं पाओ बस, बात खत्म। देखा, हम बताई नहीं तो साफ साफ बताई थे, हम चलब तो चलब, ना तुम कुछ ना करब। अच्छा, तू चलबू दिल्ली? हम चलब दिल्ली बस। हाँ, तो हम साफ साफ बताई देते, दिल्ली तो ना लिया चलो। ना लिया जब फिर जा। दिल्ली तो ना लिया जाए। हाँ, हम जाते हैं। हाँ, बोला, लेकिन दिल्ली ना जाबू तू। ना जाबू ना। हाँ, बुलाओ तोरे बाबू, तू जाबू नहीं घरे। हाँ, जा बोला, देखी का कर दिन बाबू। आखिर जब दाई करता है, आखिर दाई करे, चली जाबू, ठीक है। हाँ, ठीक है, जा बोला। मतलब, रख तोरे दिमाग ना आई। हमरा दिमाग का है, लेकिन तोरे कहे से हम दिमाग ना अपन चलाओ। हम दिल्ली चलो तो बस में जाते हैं। हाँ, फिर दिल्ली जाओ तू, हम तोका लिया आइए, ठीक है? हाँ। हाँ, लिया आइए तो। हाँ, तो चलो, जाइए, दिखाओ ना। बड़ा आई हैं हमका यहाँ समझावल कि जिन जा दिल्ली, यहाँ माई के सेवा करा, दादी के सेवा करा, सबके सेवा करा, कपड़ा लत्ता धोवा और जौन बाड़ी खाना बने खिया, उनका नौकर समझ के रखे हैं, कुछ ना करे, अपन जाए करे चाहे जिन करे, अगर लिया जाए सब कुछ करब, नहीं ना करब कुछ। हाँ, चल। एक पहले देखा बिना क्या। कैसे गिरबा? जैसे उठाए लगबा, वैसे पहुंच जा। ऐसे गिरे तो ओकर बाद ऊपर जैसे सीधे और भाई को ले, भाग पहुंच गए, वैसे पहुंच जाए। चला। गाइस, गोधन दादा, इनका सीन लगा हुआ है। का हो? Comedian superstar. Cameraman बैठे हैं, कुछ नहीं करते हैं। हाँ। ए, रुक, रुक, पकड़, मारो, जो, पकड़, सॉरी, पकड़ ले, बहन के लौड़े, रुक, बहन। जल्दी मार। तू धरा जेन मार देखत है वा। ये कैसे आई गेले? दादी, हाथ में लगाओ, समझे? Cut, cut. Guys, बहुत तेज मार खा रहे हैं चंटू दादा। आप सभी के बीच में गोधन दादा। मरना है ना। ये मारता ही। जब बोले तब मारा ही शुरू किया गोधन। का ना बोले ही मार दे। गाइस, गुरु छुड़ावत रहे, पूरी दम लगा के। अब प्यार में कुछ कुछ होबे करत है। गोधन तो 3 मिनट बनी है। बस करा, भाई गए।